का भाई कमल, का हाल है? का बताई भाई। का हुआ, बतावा? जब से प्यार होइ गया है, का बताई। तू तो रंगा चोंगा घूमत, टोपी, चश्मा, जूता, जींस। हमार स्थिति देखत हा भाई, जब से प्यार होइ गए, कहाँ हम शेर होत रहे, कहाँ सियार होइ गए भाई। भगवनवा में पढ़त रहे हैं। भगवनवा में, पतिलवा में? भंगौना गाँव, भंगवा गाँव में। भंगवा गाँव में। एसटी स्कूलवा ना आए बा? हाँ, हाँ, हाँ। बड़ी निक लाग भाई, बड़ी सुंदर लाग, का बताई। प्रपोज तो कई देहे। फूल देहे, लई लेहे, मुस्कुरान। अच्छा, ई बताओ, कौने स्टाइल में प्रपोज करे रहे? सही सही बताया। भाई, हम बता दे तो ऐसे रुका रहा, हैं? हाँ, बताओ। का, ऐसे खड़ी रही। हाँ। हम फूल लेहे रहे। हाँ। तो ऐसे करे, पहले तो हंसे खूब तेज। लाई के लेहे। लेकिन हमका देख के हंसत रही, कुछ गलत हम करे रहे का? भाई, तहार सारा फेल रहन मिशन है। से ऐसे, ऐसे कह गया है। खा लिए तो के एकदम से चुक गया। चाउमीन खियावा, समोसा खियावा। बर्गर पिज्जो खियाए होबे। भाई, वही में सब चला गया, बर्बाद है ये। घरे धन लग गया पैर। खिसियान बहुत है, अगर मिल गए नहीं, तो मार ना सके। हमका छोड़ के चली जाए, बहुत मोहब्बत करे थे यार भैया उसी दिन को। बहुत ज्यादा। बहुत ज्यादा बे। लेकिन बर्बाद तो कई जाए यार तुमका। ये तो है दुख। खिसियान तो बहुत है, ओका मार ना सके। अच्छा, ये बताओ, जौन बाबू तोरे सोने के सिकड़िए तोका दीन रहन, तू का होई हो? सब वहम तो बिचाई गए भाई। का बात करता? सब वहम लई गए है भाई। भाई, ऐस बर्बाद करे भैया तोका? तू ना करे भाई। हम तो सोचत ही भाई। तोहरा उतर गया भाई, चड्ढी में घूमबे। तो हाय बाबू, हम जानते दूसरे खेते में हरवाही कर रही। पूरा तहा जान ले, तू करबा तो एकदम बर्बाद हो जाबा। हमारे बाप तो जान ले नौकरी करे थे सरकारी, हमारी हाल है भाई। जाना भाई। हाँ भैया, बताओ। अंगूठिया अंगूठिया सब बिचाई गया, अंगूठिया पूरी भरी रहत रही हमार अंगूठिया। अरे उहे देखे यार, चांदी के कड़ा, बढ़िया चश्मा, अब है तो थकाए जाए। एकदम बर्बाद कइ दे भैया, तोका चूह लिए थे यार। हाँ यार, या वही कहो। फोनवा आई, ओकर नाम ले बड़ी डाइन है यार, नाम ले है ओकर। हेलो, हाँ बाबू, अरे मान जा बाबू, गलती होइ गई बाबू, कल वैसे जौन है तनी के बहुत टेंशन में रहे। हाँ, एक दो थप्पड़ मार दे, इतना ना नाराज हुआ करा बाबू, गुस्सा ना, नाराज ना हुआ, ठीक है? हाँ बाबू। रख तेरी चुड़ैल की, कुत्ती कमीनी, जो है, गुस्सा ना लगवाओ। कहो, तू ऐसे बतिया लेत है? अरे चुप रहा राजू, मार खाए गया है का एकदम, ऊ चली जाए, वजिया बंद कर दे, ओकर देखा ना ना। म्यूट करिए यार, तू हमसे मजाक करता है। सारी भड़ासिया ऐसे निकाल ली, कदहूँ सुन गए ना, अच्छा, अच्छा, बोले थे। हाँ बाबू, अरे अवजिया जात ना जात रही, हाँ नेटवर्क गड़बड़ है ना, हाँ यही बगिया अपने आ रहे हैं। ए भैया, तनिक हमार बुकंती न करे, भागन पावे। हट! है। अपने तनिक बाबू से बतला लिया। बतला। हाँ बाबू, है। सुना। जौन है, ई 14 फरवरिया का जौन है, वैलेंटाइन डे है। हाँ, हाँ। तो श्री राम के यहाँ बैठ के बढ़िया से पिज्जा बर्गर उर्गर खावा जाए। ए नहीं हाँ। तोरे भाई, नैया बहुत खा गेले। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, फोन रखा था ये? ठीक है बाबू, ठीक, ठीक। अरे, अरे। तू बतियात रहे, हम पानी हमरे आवत रहा ना। भिखारी ऐसन होइ गया है, तू का खाबे हमसे? तू तो हम ओका बोलावत ही मिल जाए ना, जैसे वैलेंटाइन डे आवत है। हाँ, हाँ, हाँ। 14 का है? बर्थडे आवत है। हाँ। ओइसे कौनो गर्लफ्रेंड मार डे आवे, जौन ओका कुटियावे खूब। ई तो मनाई थी सरकार, इहो मना देते एक दिन ना, वैलेंटाइन डे, रोज डे, काव डे, ओइसे गर्लफ्रेंड मार डे। चॉकलेट डे आवत है। चॉकलेट फॉकलेट छोड़ा, गर्लफ्रेंड मार डे बन जात कौनो कानून संविधान में, जान ले हम अपन पूरी भड़ास निकाल दी, हम जान ले। हाँ, मनोकामना बहुत पूरी होए, लेकिन यार, उ श्री राम किहाँ जाए वाला अब कैंसिल होइ गए हमार। नहीं, पहले मिले इनका हम। सुने हो कुछ? का हो? का भा, काहे गिर पड़ता है? सरकार तहार मनोकामना सुन ले। का बात कर रहा है? हाँ। जौन कह रहे? हाँ। जौन वैलेंटाइन डे वाला मार डे सरकार निकाल दे यार। गर्लफ्रेंड मार दे? हाँ। निकाल दे? निकाल दे, अगर अपने गर्लफ्रेंड के जे न मारे ना, हाँ। 6 महीना के सजा बा। का बात करे? यार, ई बतिया तो पता हो यार। पता तो होई। तो ओकर फोनो कहीं बोलाई। बोलाई ला नहीं तो 6 महीना कट जा। सारी भड़ा फोनवा लगाई करे फिर। तोहरे चक्कर में गिर गए राजू हम। जानता है? हेलो। हाँ बाबू। हाँ। सुनो हो, सरकार का नियम निकाले है? नाही, नाही, हम ना उबे। ना तू हमका मारबे। नाही, ना मारब, ना मारब, नाही, ना मारब। बस ऐसे थोड़ा से ऐसे मारब। हाँ, बस जना ई गर्लफ्रेंड मार डे पूरा हो जाए, नहीं तो हमका सरकार जेल में डाल दे। अच्छा ठीक है, आउए हम। आ गया बाबू। बाबू, हाँ। जल्दी से हमका मार ले धीरे से, ना घरे वाली दिक्कत। हाँ, सही कहती है। छोना मोना ई का करता? बहुत समोसा, बर्गर, पिज्जा खाया ना हमें, हाँ? तो यहाँ तो रुक, लाठी रख। मार दे आज, आज झूठे कह रहे सरकार, घोषणा करे है, मार दे यार, बहुत हमारे सब लूट लो, सब लूट लो। बाबू छोड़ दे। बाबू छोड़ दे, बाबू छोड़ दे, बाबू छोड़ दे। अरे कमलेश भैया, का करता है? ई छोला, समोसा, पिज्जा, बर्गर सब खाए हमार। हाँ। का लागत है ई? गलती तोहरे यहाँ है। इनका दिमाग फिर गया है। इनका का हो? जानता है? तू पेलू हो। का हो? तू खूब केसरवानी हरन किया। छोड़ दे। अरे भैया, जा, जा। अरे, अरे भैया, छोड़ दे। छोड़ दे। जा दे भैया। छोड़ दे। छोड़ दे। भैया, गए, गए, गए। तब तो छोड़ दे। छोड़, छोला समोसा। छोड़, छोड़, छोड़। का करे पकड़े? का करे पकड़े? का करे? ले, ले, ले। भाग, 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 भाग। भाग, भाग, भाग। का करे पकड़े?